पतोहू? हाँ बाबू। आई कहाँ सजी धजी बाटू? जात हई नैहरे। अरे नैहरे का भेली छोले जात हऊ? घरौरा देखे तनी, बेने आई। तेरे का करे नैहरे? जात हिन अपने भैया के राखी बान्हे। अच्छा, राखी बान्हे? हाँ, वही लिया के जात ही। आ ससुर, तू कहाँ पिछिया जात है? अरे लिया के न जाई, के लिया के जाए? अरे, का? अपने भइयो ना बलाए पावत रही? हाँ? नाही बाबू। जाना था ही काम धाम करे, के करे? इतने दिन के बाद जात है बाबू। जा, जा, तोहका से खाली वही आपन इतने दिन से पोय के, जाना? पोय सान के खियाए बूढ़ा। बाबू, तोहे के देखत बा? एक राखी बान्हे, तनी एक बोझ बजड़ा काटे है, खियाए दे हा भैया के। या अल्लाह, बजड़ा काटे हैं, लाई नहीं हैं। अब हम जाई बजड़ा लेके इनका भैंसिया खियाई। कहो हमार दौलत दुश्वार बाटे, दिन रात टट्टी पेशाब करे में हमें तकलीफ होत बाटे, इनकर हम भैंसिया भैंसवा खियाई। अरे एक दिन के बात बा, बिहान खिया नहीं सकता, बिहान हम लियाई के आई जब रखिए बनवाई के। अई हाँ, जिंदगी भर तोहका साग खियाई, अब ये पड़वा तार साग खियाई। हाँ, तोहरे साग मेहरारू कुल चार बात सुनी हरदम। अरे, जब तोहरे जमाना में ना चलत रहा, अब चलत बा, सब मेहरारू लिया के जात बा, त हमहू से लिया के जात ही। जब देखा दुनू मिले, ये मेहरारू के कहवा मानत है, राम को हम समझे नहीं पाइत, काहे तोहन हमार ना सुनते। करे तोहन पाल पोस कमाई खियाई, हम बड़ा के है तोर मेहरी। हाँ? तू कुछ पौता ना है? बरबराते ही रही हो, चला, चला, चल जाए। चल जाए। जा। ऐसे, और देख लिया, ओके खियाई दी है। खियाई दी, देखत रहा। हाँ? इन सारे में पकड़ का हम लागत है ना, झरा कुपा खियाई दे हैं तू लोग। कहो, हमार बेटवा है नन्हर। ए, जा, जा, सारे जौन चार चूल्हा बाटे, बेच बिकिन कमाऊ, निपुर जा, ई खाया कटहर आम। जा, कहाँ तक मत जा रहा बा। राखी हर साल कहेली सवनवा में। अरे, अरे, का बहिनी? कहाँ? जात रहे जौन बा ससुरारी। पहले गाड़ी बंद करा। ई बतावा, हमरे तो आई सकत रहे रखिए बन्हवावे, हम लियाई के, हम तो अकेला ही आई है, और तुसे ले जाते हैं बन्हवावे। तो का करी, उनकर भाई ना आवे लायक हन। का तुसे जाए लायक कहाँ है? जाए लायक है तो लिया जात है, का करी? हाँ, तो हमरे इनके भाई लोग ना आवे लायक हन, हाँ, और तुसे जाए लायक कहाँ है? अब लिया जात है बनवावे, बहन लौट के आवत है सजवल ले। या मेहर बसा नदी गए, तुसे हम राखी बांधे या हम सोचे, चला भैया के राखी बांधब, तुसे भागत है मुँह चोराई के। अरे बिहान आइ जाब ना। नमस्ते दीदी। रखिया आज है बिहान। आज बिहान हम सब आइ जात है। बिटिया। का? आइ गऊ? आइ गए बाबू। आइ त गऊ, या देखत हऊ। देखत हऊ इनका, सजा बाटन मेहरिक जात हन, भाई राखी बन्हवावे। देखा, शरम ना लागत इन्हन के। ए, शरम काउ लागे, धतिंगड़े सोई गएन, मुड़क बार पाक गा, लेकिन भाई, माई बाप कैसे इज्जत कैसे से का नाई जानते, वही इन्हन के मेहरी, वही मेहरी। हाँ, देखा, ओका घोड़ा सरवक देखत हऊ, चश्मे लगाए ससुर जात हन। का करी जाई ने? ए, जा, जा, वही नेवासा ले ली है। साल भरे में एक दाई क्या आवत नेवासा ले ली है वही? का को नेवासा ले ली? तो का जात है? आ, जात है बनवाई का आऊ राखी। हमसे जात है संझा लाऊ। अरे देख, बात मार बात। बिटिया आई उतनी दूर से पहले राखी बनवा तब से तो ना। हाँ। हाँ। क्या की बात है रे? ए दीदी। उतर, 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 काहे रे? उतर, उतर, उतर। ना। बेटी, पहले राखी ए, का? बाबू मनही ने जानू। चला। जा रे, चला बन्हाए ला। चला, चला हो। पहले राखी चला बन्हाए ला। बन्हावा। अरे अनंत, बहुत नीच है। एना सोचा था 16-12 आना बा, देख कर बहिनिया के, एना पहले ही भागा जात रहेन। ए देखा, या सजी है, ए हेनका देखा, हेनका देखा, कुछ कुछवा भाई है, देखा था उ? अरे तो राजू, अब का बोला था, अब तो उतर गए ना, अब राखी बनवाए दे तबे जाब। तो चला ना। हाँ, तोहार आदत खराब बाटे ई बोले के। आओ बेटी, आओ, जरा पानी लेके आओ बेटी पहले। आवा बेटी। बाबू। आई बेटी, आई है गुडुआ। अरे ससुर, कुर्सिया लौता का है? ले आवत है बाबू। अरे काव लेके आवत है, 1 घंटा रेंगा था, इतना चूटी ना धीमे डोलती, जितना तई डोलत है। अच्छा। बैठा बिटिया। कहो बाबू। हाँ बिटिया। कहा थई है, अरे कुछ घिया हुआ बटोरे है निन्हन। आई भाई, बड़की जवन बा, भैंस राखे बाटे, नैहरे के भैंस पाए रही, वही बियान रही, घिउ से धरेन बा। अच्छा, अच्छा। हाँ। तो टाइम ये होई के बा, हाँ, हम रखिए बांध दे उनका। अब बांध, काऊ काऊ लेके आई हो, तो निकरबू ओका? अब बलाई दे उन्हन का में बन्हवा लें। अब बिना उन्हन अपने मेहरी के ले जाए, उन्हन मनही ने। ए गुडुआ। हे बाबू। का बेटी के? अरे भैंसिये लागत है, दूधवा उधवा देत है कि नहीं तोहका पिए के? हाँ, देत है, आधे गिलासी, एक गिलासी जैसे दे देत है, वैसे पी ले। ई सब का करी, यहाँ से चली मार करी। हमार लड़कियाँ सारन खुद नालायक हैं, तो का करी पतोहिन के बतावा। बाबू, देखा हम कितना निक मिठाई लियाई है, ये देखा है। अरे बेटिये, यही बहाने हमहू खाई लेबै। इन्हन ससुरान कभऊ, एम्मे सुरती तक ना जान, पैसे देते हैं जल्दी रे, कवाई ना होत। अनारसा लियाई है। अरे हाँ, थैल, थैल, आधा एक खियाई दी उन्हन की। बलाई लड़कियन तनी बांध दे। बांध, बांध। अरे गुड्डू। हाँ बाबू। अरे बड़कुआ के लियाई क्या रखिए बनवाइल तो नान। ठीक बा, आवत है। आवत है। उभे देखा, देखा बिटिये, फिर उन्हन घरे में घुसुर गयान, उभे मेहरारू लइ ले। इन्हन का आदत इतना खराब बा, इतना खराब बा, राम कोप हमार जियरा जर गया थे इन्हन ससुरान के देखे पे। आ देखत हऊ अपने आँखी कि देख ला इन्हन के, नाहीं त कहबू बाबू तहरे गलती रहत है, इन्हन का नाहीं रहत। का राजू बरबरात रहत हरदम? आ का बरबरात बात? हाँ, जब देखा बर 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 फाने रहत है। आदत खराब। और यार बकले करे। आदत खराब होइ गई। आदत खराब होइ गई बे। हरदम भन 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 लाग रही। आदत खराब होइ गई हमार। मारब ससुरऊ जवन गोली मुँह पाछन होइ जाए तहार बे। अरे सरवा हमार आदत खराब रे। हाँ? आ जब देखा तब भन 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 चालू है। जिन बोलतन राजू, बुढ़वा भन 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 चालू है। चुप रहा। यहाँ आवा, नदिकवा आवा। नदिकवा का आई? लपक बांध दा। इनका सहे के लड़कियां ना एक एक बतावा बा, मेहरारू कहि दिया त कुल सब जान समझ जा बा। तुरंत गाड़ी बैठाइ ले हैं। गाड़ी पे? झार हरदम हम मेहरारू देत है। नाही देब ना। कहो बाबू। हाँ। कुल गलती मेहरारू के बा। ए, तू तो अब तोहर मेहरारू भाई के हाँ, तोका तो। सहे कुछ कहा लायक ना है बे। ले बांध, है ना? बहनी बांध। हाँ। बांध राखी खूब निक के। ऐसन भाई पाए हऊ, एनहन लमो देखे जी चोराइ के भागत हन, मेहरारू को नहीं घेरे। ई क्या है? ई कौन मिठाई है रे बहिनी? अनरसा। अरे त अनरसा है त इतना चिउटी माटा खाई ले जाई। तो खाओ उतना ना। अरे त का पेट भरे ऐसी? बड़ी मिर्चुकही बा, सही बताओ त बहुत मिर्चुकही बहिन बा। अरे देखा हमरे बिटिया कुछ कहा जिन। जब पावा था लील लेत जात जा। हाँ, हउक दे दे, हाँ, हउक बैठे हैं, देखा। तो हम नदी क्या? कुप्पी लगाए हैं अखिया में। कुप्पा लगाए घूमत हैं। हाँ, तो है एरिया करा। हाँ। एनाहू कैसे खियाऊ, जैसे हमें खियाऊ है। लियाए मजे के बाटे, देखा, तोर तोर खियावा, थोर थोर। आ, खियाए दे तू, कहाँ बिटिया का खियाए दे तू, ना। ले नदीगढ़, ले। ले, हाँ। प्रसाद है का? हाँ, प्रसाद है ये। हम ना, हम आओ ले। ले, ले, ऐसे खाए ले, ऐसे भयंकर नेक चरवो दे जाए, हमरा जिन। नदी गाड़ू ले, ले जा, नाहीं तो बहन हम देबो न करब। हमें लागत जवन बचा बाटे, ये अपने लड़कन के ले जाए का आई? अरे, देखावे भी न लेके आई है। हे बाबू। वो देखा, सही में गठियावत बा। अरे, कहन देती रे? हाँ। एक दे। हट, नदी गाड़े। आई का तोहन जूझा है रे? हाँ? का जुझा है बेटी के? अरे, हट, कितनी मिर्चुकही भाई। मिर्चुकही में रहा है, तोका सही लिलवाई दे कुल। अरे राजू, एक मिठाई कम कम दे। हट, हट, हट। ए बाबू, लग रहा। बिटिया हमार इतना हमें मानत है। जानत है, चोरी चोरी अपने खाबा, तब कहबा शुगर पेशेंट होई है। आज ससुर तू हमें कितना दिन दवाई, दवाई दी है, हाँ? और देखा था, हम शुगर पेशेंट हमें बनवत बाटे। ए दाई, डॉक्टर ससुर कहि का देन है ना, नोटे रहत है। ए, सारा नंबर बिटिया खाए भी तो तरसाई जावत है। डॉक्टर हर के रहन चाहे बाबू, टेंशन नहीं लिया, हम अनरसा लिया। अच्छा, मेहरारुअन की ना काला जीन बनवा। ए बाबू, टेंशन जिन ला, अनरसा लिया, ये खुदे 3 दिन, 4 दिन चले तोहार। हमार बिटिया न खियावे, तोहरा पूछे वाला नहीं है। डॉक्टर आके रहन चाहे जिन पिए, तब पिए थे। पियब ना, पियब ना रे, पियब मर जावे तब के पिए। बीमार होबे तब के देखे। ए, देखत जा, जितना ना रहत के, से पसे के, हम तोका सहे के, अब हम बुढ़ाई के, हमार जांगर पैर उगराई काम करत बाटे, तुसे ना देखे सकत, हाँ? इनका गाँव वाले आइ खियावत हैं, इतना शिकायत करत हैं बेटिए से। ए बाबू, कह देबो कुछ देही वही है सही। चल बेटी, पैसे दे, पैसे दे तो ना। हुर तो लिहे। का हुरवा? ये तनी तनी मिठाई खियाई ने। नहीं, तोका से खंडा चाही। रखे है, कुर्सवा रखे है। ओका जिन देखा, ओका जिन देख, बता देते गुडुआ रे तोका। कमात को मांग लो तनी। का भाई निहुरा बाटा? लंबू? हला, अपन नेक चाल ले। ले बेटी। ई का देत है 20 रुपया? पैसा है और का? अरे मौतहा, तहार अखिए फूटी बा, पैसा देत बोले ना पावत हऊ। कहो बाबू, हम 20 रुपये लेई। 20 रुपये? अरे मिठाई जवन खियाए न, 1 रुपये के ना रही हूँ। करे तोरे शरम ना लागत बा, बिटिया उतना दूर से ते 20 रुपये देत है। उतना तो भड़बो न होय हमार। 3 रुपये का रक्षाबंधन, 1 रुपये की मिठाई, 4 रुपये, 16 रुपये ज्यादा भला पकड़ा। ई भी तू कहे कि बिटिया इन्हन पीछे जिन पड़ा करा, जिन इन्हन पीछे घूमा करा, तू हऊ बनतू नहीं। इन्हन इतना मिर्चू खान, इतना मिर्चू, अपने बापे तो कलझाई ना बखान खाए भी तू। हे बाबू, हम इनसे 1 रुपया न लेबै। अल्लाह चाहू पर परत जा, तोहन का चाहे हमार मुंह हम इनसे 1 रुपया न लेबै, वो हमें एक पनियो दे दे। ए दीदी, अरे बेटी के? ए दीदी, हला साड़ी और पैसा। ले, ला, साड़ियो मिल गए तोहें। आ वो पनियो दे दे। पनियो हमरे नैहरे के, हम ना दे। तो तोहरे नैहरे के तो हम तो चाहे अपने नैहरे के। नहीं, हमार बाबू माई देन, हमें खाई। हम तो चाहे अपने नैहरे के। नहीं, हम ना दे। कैसे कहू है? बाबू से मांगा। कैसे कहू है? नहीं, ना दे, अपने बाबू से मांगा। हम अपने नैहरे पाई, हम ना। हाँ, तो बाबू से मांगी, बाबू देही, वह छोड़ के दे। नहीं, हम ना दे, हमरे नैहरे साथ। ए, तोहरे नैहरे से आइ ब्या। आइयो। हमरे ससुरारी के भैंस कैसे छोड़ के दे देबे? वह पड़ी चाहे हमें। कैसे छोड़ दे देबे हमरे ससुरारी के भैंस? ए, नदी करता हूँ दे। हला, ए, पैसा तोहार गिरे जात, पकड़ा। ला। पकड़ा, नहीं तो हो बेदू बहा बबराबू। तहु ये करता है, हाँ? अरे, 20 रुपये कम बाटे, 4 रुपये के कुल खर्चा भा बाटे खाली। करे जिंदगी भर तोहका बनाई बनाई खियाए बिटिया। आज तोहन बियाह शादी होई, मेहरी आई के तोहन राखी बनवाई, 20 रुपये देत है, तोहन शरम ना लागत बा। कपड़ा। ला देखवा, एक साड़ी और पाई गई, और का चाहे? ले बिटिया, हम ले। भैंस लेके जाब अबकी पड़िया हम। भैंस तू का ले जाबू, हम खुद ही पहुँचाई देब। हाँ बाबू, चला। जानू? चला पहुँचाई दे भैंस। तो कौने फेर में बाटा? केकर हमार भैंसिया छोड़ के देबे? नहीं, हम जवन कमाई के लाए ओका छोड़ के देबै। भैंस हम सोचे रहे कि चला भैंस लेके आए भाई ये दई, और ये भौजी सोझे नहीं जावत है। बाबू कब तक जीहैं, मार तम बघारत होंगे। जब तक बाबू है तब तक हम भैंस लेब तो लेब हम। हम ना देबै। ना देबू? हमरे नैहरे के निशानी हम काहे दे? तो हमहू के हमरे नैहरे से मिले के चाहे कुछ कि ना मिले के चाहे? तो अपने बाबू से मांगा ना, वो हमरे नैहरे का है, हम ना देबू। ना देबू ना? नहीं, ना दे। कैसे ना देबू तू? ना दे। कैसे ना देबू? अपने बाबू से मांगा। आय? हमसे झगड़ा जिन करा, हम ना दे। हम लेके जाब। हम देबे ना करब। हम लेके रहब। देखी त कैसे लेके जाब। लेके रहब। देखी त कैसे हम राखी बनवौनी लेके रहब। हम देबे ना करब। देबू कैसे ना? अपने बाबू जमाना। कैसे ना देबू? दूसरे चीज पाके तू दावा दिखावत हूँ। हाँ, करे हम अपने नैहर से कुछ मिले ना। खाली झगड़ा करे आओ बाप के अथुआ आगे। और करे बहिनी, काहे त इतनी पगलान है यार, साड़ी पाए, पैसा पाए, अब भैंसी के लालच की है इतनी। हम अब की सोचे ना भैंस पाइब हम। अब ना दे तब कैसे ले जाबू, ओकरे नैहरे का है? हमरे घर के आरी बगल वाले सब जानत हन कि अबकी जात भैंस लेके आए, न ले जात बेइज्जती न होए हमार। जा बाबू जौन बा पेंशनिये पावत है, वही पेंशनिये खरीद के दे, जा बाबू से मांग ले, वो हमरे ससुरारी के भैंस है, हम न देबै। बाबू के पेंशनिये न है, बाबू के नौवे जवान कुछ बा कुल हमरे होए। अब एका समझ ली है, कुल लेके जाब, जाना कि नहीं? ए हो, हाँ। कहा थई ने, हाँ। एक काम करे, भैंस दे न आवा, नाही त जान लग बुढ़वा खिसियान बा, और इहो जिद्दियान बा, एस न होई कि जमीन पमीन घर दुआर कुल बुढ़वा लिख देत, हमसे हो जाब बिना घरे के, जानू न। चला ठीक बा, दे न आवा। हाँ, दे न आवा, जान लग यही भलाई हमार तोहार बा। ठीक बा। हाँ। दे दा। अच्छा चल बहिनी, ये कौनो बात नाई ने, जब इतने जिद्दियान है तो का भैंसिए चाहे ने? हाँ। चल हम भैंस दे देत है, चल। हाँ। चल अब खुश है कि नहीं? चला ठीक बा। अरे भैया, वो खुश रहिए, पाई गई भैंस तोहरे ससुरारी के। हाँ, चल। हम ये खातिर नाही चालाकी देखावत है, नहीं ऐसे ही है। चल, चल, चालाकी न देखाए के। भैंस चाहे तो चाहे, और कहे रहे तो लेके छोड़े। हमसे ऐसे दिमाग लगा के पार पाई ही। चल, चल, भैंस तोका छोड़ी, चल। चल।